हमरे पियवा के कमाई मोटाई गइउ हो। दुनिया का बनाई हम पागल, तू हम्मे पागल बनाई गइउ हो। खाई के हमरे पियवा के कमाई मोटाई गइउ हो। जाओ बहिनी, यस बेटवा तो हम देखेन नाही कि सुख से खाहू पियहू नाई दियत बाटे। जौने मारा अपने सखी के घरे आयन कि सुख से चार रोज खाब पियब मियर मियर के, त ई लड़िका और कच्चा बोलाए बाटे। ए भैया कल्लू, ज्यादा ना गाओ बजाओ लल्लू, जब तोहार बियाह गवन होई जाई, तोहार मेहरारू लड़के अइहैं, त उन्हीं का गाय गाय सुनाए हमार बच्चा। हाँ हमार भैया कल्लू, तिनका कान ना खाओ, चुपाई मारो, खाई पी लिया जाए, जावा जाए हमरे लोग घर मा लेटा वल्ला जाए, तब वही लागे अपनी ही गाय बजाई के अपने महतारिन का सुनायो। और नाई तो भैया चुप रहो, तोहार बियाह हुआ होई जाई, जब तोहरे लड़के बच्चे होई जइहैं तो उन्हें सिखायो। हे दादी अम्मा लोग, हम जानी था हमें चूतिया बनावत ही, अरे अभी तो हम छोट हई, तो अभी थोड़ा ना हमार बियाह हो जाई, अभी तो जब हम बड़ा हुआ तब हमार बियाह होई, और हमरे लड़के होइहैं, तब हम अपने लड़कन का बढ़िया से गाना सिखाइब, पढ़ाइब, लिखाइब। और एक लड़का लइ जा तोहरहू लोग के लगे, का नाम है, कइ दियब, पढ़ायो, लिखायो और पाल्यो, पोस्यो। जाओ बहिनी, गजब के लड़िका है, बित्ता भर के बा एकर जबान देखो। हे दखिनाही, अ मोटका, अपने लड़के का से समझाई लियो, जान लियो, नाई अब्बे ही जान लियो कान खाए है, अब्बे अपने सखी का बलाई तो तोहरे लोग के खैर नाई है, का जाने लियो। ये कलुआ, काहे ते चिल्लुआए हिस रे, हाँ? अरे, दुइ दिन खातिर आए बाटी तोरे दादी अम्मा के सखी हुआ, सखी, तो तनका सुख से रह जाए दे, हाँ? इन्हीं के मारा गवा के खेते सनी अरुई के पाता खोट के लावा गए, और सोहिना बनावा गए, बड़की जिज्जी देख सोहिनवा बनावत बाटी, बैठ अब्बे देहैं खाए का, और दादी अम्मा लोग का पकौड़िया चटनिया तौली खाए दे, समझे कि नाही? नहीं अब्बे दुई थप्पड़ मार, भागी जाबे यहाँ से ताई। नाई मम्मी, हम सोहिना खाब नाई, हमहू पहिले पकौड़ी खाब, तब वही लागे सोहिना खाब। ए, हाँ? अब्बे मारा वही चुतरवा पहियन, अब मुँह तबाबो छल दे का जान लिहो, कि तो चुप मार के बैठा रहो, उहे उतना पकौड़ी बना रहा, बूढ़ा लोग भरे का जानो, 4 बजे उठन बाटे, और तब से बैठे का बदर आई हुआ त बाटे, खराई हुआ त बाटे, दुई बूंद चाहो नाई बचा, सब पी पी लिहिन, और चुपाई मारे रहो, जाने रहो, अब्बे ये घान होई जात बस वही ना, और तल के दई दिया, अब ये खाए। हे बड़की दुलहिन, तू हमरे लोग का सुनावत बाटिउ का? लागत बा ऐसे कि हमरे लोग का पेटवा भारू बाटे। अरे, लड़िकवा जब मांगत बाटे, तो दुइ ठो सोहिनवे दे दियो खाए, कि ऐसे मुँह बाए बैठा रही। तोहरे लोग खाई लिया तो जाओ, भर लिया तो जाओ, तब वही लागे कल्लू खइहैं और हमरे लोग खावा जाई। अरे, चारों रोज होई गया तोहरे लोग का आए, तब से रोज डेली कहूँ कहबो सोहिना बनाई दियो, कहूँ कहबो फरा बनाई दियो, कहूँ कहबो गोजिया गुलगुला बनाई दियो, कहूँ कहबो पना बरा बनाई दियो, जो कच्चा होई गया बाटे। हे दुलहिन, ज्यादा तो टर टर बोला न, जाने लियो। तबे तो बूढ़ा तोहार कहत रही कि हमार पतोहिए बहुत बादारा नहीं, बादारा नहीं, हलवाई मन के बिटिया वही लोग, हैं? ओ, हमरे लोग चार रोज खातिर आए बाटी, ओ, कहत बाटी कि भरे लियो, भरे लियो। अरे ज्यादा ना बोलो, नहीं तो अब बलाइत बाटे सखी का। जब से आयो है अम्मा, तबे से तो कहत बाटिउ कि चार रोज, चार रोज, 6 महीना होई गया है, तब से जाए के नाव नाई लियत बाटिउ अपने घरे। यही जो कच्चा कइके धरे बाटिउ, हैं? कटिया बनिया के दिन रहा, तौलिक बनायन खवायन। अरे जिंदगिया भर बनाई खवाई, इतना ठंडी बाटे, हथवा गोड़वा थर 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 कांपत बाटे सुबेरवा। और 4 बजे उठे के पड़े तब जानो, खाली बात कहिए मारे के तोहरे लोग का। अच्छा हे बड़की अम्मा, बाजो ना, लाओ दुई ठो हमें दियो पकौड़िया खाई, और तोहरे लोग ऐसा बाज बाज के हमें भूखन मार डारबो, हमें बढ़ाऊ ना देबो, और ना हमार बियाह हवे होई। और दे दुई ठो हम बांधे जाई अपने फुलगेनवा का दे आई। हे कल्लू बच्चा, तनिका कुछ देर अगोर ले हमार बाबू, होई जाए दो सोहिनवा, तब वही लागे चौक बघार के दिए खाओ, तनिक जाओ अपने फुलगेनवा का बलाए लाओ, वो चली आवे, और वही लागे तब ही दोनों जने बैठ के खाओ। नाई मम्मी, हम बिना खाए लिया जाब नाई, हमरा बहुत भूख लागे सुबहिये सनी। दादी वादी का तो दिया बाटी थरिया भर भर बैठी बाटी, हमहू कह दिया दुई ठो। ए कलुआ दहिजरा के पूते, एकदम जान ले कि हमार पृथ्वी बैठे बैठे ही आँची के किनारे भसम होत बा, एका जान लिहे। ते सन्ने बजाए के फुलगेनवा बलाए लाओ, चाहे सलोनिया बलाए लाओ, कुछ देर आवे, ऊ कुल कुछ बनवाए अनुवाए लिए। अबही साग धरा बाटे, जरत बाय ना ऊ काट के बाटे, चार ठो मुरई लाए के वैसे धई दिया रहन, ना वका काट कूट के धोए धाई के वैसे परा बाटे। अरे, यह घर से हमारे जू कचान है जू, यह माना कहा थे कहूँ चली जाए, दोबारा आई न लौट के यह घरे, बनावत पेलावत सबका कचान बाटेन। अच्छा जिज्जी, ज्यादा ना बोलो, नहीं तो तहार ब्लड प्रेशर बढ़ जाई, जानियो। अरे, जवन बनाए पाओ तवन बनाओ, नहीं तो यही अचिए पर छोड़ दियो। मन कही बुढ़न चाही है, बनई है, खवई है, और हमरे दोनों जनी जाई घास छोले लाई। हाँ दखिनाही, और ललका, तोहरे लोग एकदम सही बात कहत बाटियो। अरे, दुइ ठो गोरू सुबेरवा सनी हरियरा बिना मरी जात बाटी, और एक ठो बूढ़ ही बूढ़ है, वो घरे घरे सुबह उठ के घर दुआरिया करे लागत ही, वका नाई चिंता है कि जाई दुइ मुठा खुरपा ले ली, घास हरियरा छोले लाई। का करबो जीजी, हमरे लोग के माई दादा वैसे रहे, लाए भाटी के दलिदरे खिया, ये ठंडी भर साग भात मुरई बुढ़िया खवाई, और अरे पाता खोट के लावा करा जाए बीचे बीचे में, कराए दियो, तो दौड़ दौड़ इन्हें लोग का खेतवे में जाए के पड़े। अरे हमरे नजरियो झारे वाला केउ नाई बाटे। अही रे मोरी मैया, ई दहिजरा का पूत बित्ता भरे के बाटे, जबान देखो एकर, कस कहत है कि मुँह बाय बाय नजरियावत हू दादा, जान परे हमरे लोग एकदम सनी मरी गिरी बाटेन दादा, आवे दियो अब बूढ़ा का तब बतावा जाई। हाँ, हाँ, बताई दिहू, बताई दिहू, जौन करवावे के होई कल्लू के, तौन करवाई लिहू। ये भतरा काटिन हलवाइवन के बिटियावा, सगवा चुरायु कि नाई चुरायु रे? चुराए हो तो लाओ दुइ कटोरा खाई लेई, भूख बहुत लाग बाटे। आई गई बुढ़ंचो, घर दुआरिया दई के घरे घरे, सोए उठी के, पियले का नाई पाई, पियले भत अब घर ही आई। अच्छा मजे मजे बोल, नाई अब कहूँ सुने ली ना, तो जान ले कि चार सोटा बिना देवाई छोड़ी ना बुढ़िया। ये मोटकनी, का रचत बसत ही रे तै सुबहिये सनिया? एतना भूख लाग बाटे और साग तक दादा वही नाई कटा बाय, हमरे घरे ई जून होई गए। हाँ, 10 बजत बाटे, साग वैसे ही धरा बाय अबही। और दुई जनी घुघटा रउलुआ अबही वह सोहिना ले ले बैठी है, एक जनी लपेटत ही, अब एक जनी गोलियावत बाटी, काटत बाटी। का कही, बिना तोहे लोग सटियाए ही मनबो ना कौनो बात लागत है। अब भाई हमरे सखी वखी का खाली है पकौड़ी दे दे बैठाए है। आय मोटकनो, का उनके लोग के भूख पियास ना लाग हुई? सगवा भतवा कब बनैबो? और हे सखी लोग, खाए वायु कि नाही भाई? अरे या हमारा सखी तू, जब से दुई ठू पकौड़िया तुअर पतोहिए दी है, तब से तनवा बोलिया मारत ही सखी। अब हम का करी सखी, ये मना कहत बाय कि ना खाई ना पी, छोड़ के चली जाई यही लागे अपने घरे सखी। ये लोग एक पकौड़ी सुद्धे खाए के नाई दिही है, तनवा मारत बाटी रे सखी। अरे सखी, चावो नाई बनाए के दी कुल मिली। करे भतारा काटिन हलवाइवन के बिटिया वे, तो न ताना बोली मारे लायक होई गई रे हमरे सखी वखी का। अब मजा आई, अब सास पतोह झगड़ा करिहैं तब मजा आई। यही के मारा बहिन भैया लोग 6 महीना से टिकिन है हमरे दूनो जनी है, रोज एक दाई झगड़ा करवावा जात है एक झपाटा। दूनो जनी महियन, सास पतोह महियन, बहुत मजा आवत है। जब झगड़वा करत ही नी तब भाग भाग दूनो जनी आवत ही हमरे लगे, बस मजा आई। हे अम्मा, ज्यादा तो बकवास करो ना, नहीं तो ई छोड़ छाड़ के दियब चल। जो इन्हीं दूनो जनी के कहे पहिया रोज डेली जवन तू चलत बाटिउ ना, अब इन्हों दूनो जनी सत्तियार बाटी अपने घर के आया टिकी ही 6 महीना सनी। अब देखो अम्मा, जे सुद्धे रहबो तो खाना पानी दियब, बनाइब खवाइब, और नाई तो आओ बनाओ खियाओ सबका। ये मोटकनी तै कब से जबाने लड़ावे लागिस रे? आय? अरे वही दूनो घुघटारिन छटुअरकिन दूनो जबाने लड़ावत रही, तहूँ लड़ावे लागिस। रुक, आज तुअर हम ही मटर गश्ती झारे लियब, जवन थरिया थरिया घर में बैठे बैठे पियलत ही ना, आज सारा मस्ती तुअर निकालब हम। अब बाज भतार काटी, अब बाज, अब बजाओ, अब बजा, सोरे लाग रहा, बोल, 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 बोल। अरे ये हमार अम्मा, बरवा छोड़ दियो, उखरा जात बाटे बरवा, अब कुछ ना बोलब, कुछ ना बोलब, रोज दोनों टाइम बनाई खवाई तोरे सखी लोग का, छोड़ दियो, ये हमार अम्मा छोड़ दियो। मजा आइ गए, मजा आइ गए। हाँ सखी, हमहू का खूब मजा आइ गए, मजा आइ गए। पटकी गए मोटकनी, पटकी गए। हे दादी अम्मा, छोड़ दियो बड़की अम्मा का, छोड़ दियो, ई बड़की अम्मा मुड़ा उड़ा तो दई बरा उखरी जाई। अरे तो दई रे, हम का बताई दादा, ये दोनों दो हरजइनिया आए बाटी हमरे के यहाँ झगड़ा करवावे। अरे हमारे अम्मा, मैं मुड़ा उड़ा पुआ डारी दादा, ई मारत मारत अब तो छोड़ दिया। ले, और ले मोटकनी, फिर जबान लड़ाइबे, ले।